स्वामी है नहीं तो मैं क्या दूं आपको? हे बेबी, तुम्हारे घर में जो हो, चाय, समोसा, जलेबी, पकौड़ा, जो भी बनाई हो, वो दे सकती हो। अरे सुखो, का भाई मांगत है समोसा जलेबी? अबे तुम्हारे भैया के भी चला जा। अरे भैया, ये तो अबे ट्रेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया ये चैनल सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमार पहले कॉमेडी वीडियो तोहे लगे पहुंचे। अगर भैया वीडियो अच्छा लगा करे, ठोक दे करा एक लाइक, देखा चाहिबा, और कमेंट करब ना भूल्या। और दोस्त जी, कोई है? भिक्षाम देही। देखो, तुम्हारे द्वार पे एक ऋषि आया है, इसे भिक्षा दे दो। हे ऋषि, मैं धन्य हो गई, आप हमारे कुटिया में प्रवेश किए, लेकिन अभी स्वामी है नहीं तो मैं क्या दूं आपको? हे देवी, तुम्हारे घर में जो हो, चाय, समोसा, जलेबी, पकौड़ा, जो भी बनाई हो, वो दे सकती हो। अरे सुखो, का भाई मांगत है समोसा जलेबी? अबे तुम्हारे भैया के भी चला जाबे नेवरे से मुंह बनाए। ठीक से करा था, करा नहीं, चला जाएंगे। अरे यार बनवारी भैया यार, भुला गए यार, भूख लाग रही, समोसा जलेबी याद आई गए। शुरू करते हैं फिर से। हे देवी, आपके घर में जो हो वो सब दे दो हमें। अच्छा महाराज, रुका आप, हम लेके आवत है जौन है मेरे घर में। तो प्रभु, ये सब आपका है, आप आइए, इसको ले जाइए। देवी, हमहू देखे ही रामायण पूरा, ठीक है कि ना? अगर हम जैसे एका पार करब, वैसे जर जाब, ऐसे अच्छा है, तुम लाइक they क्या? अच्छा, अच्छा, रुका, रुका, रुका। पकड़ा महाराज। मैं लंकापति रावण हूँ। अरे वाह वाह सुखवा, वाह वाह, सारे सही सही रावण रहे का बे? अरे सारे एकदम सही एक्टिंग करता है, एकदम बहुत पैसा की बात। जानी जा, चालू करे रहो, करे रहो। बनवारी भैया, इनका समझा दा, ये ज्यादा ओवर एक्टिंग ना करिए, नहीं तो इनका हम गिराए बहुत मारब, बता देते हैं महीने से। कैदा कायदे में रहिए, फायदे में रहिए, नहीं तो मारे जूतन के हम इनका लाल कर देब आज। हेलो, हे हेलो, तई पर्दा गिरावता है, रुका पहले सुखवा से मिल ली, सार बहुत ओवर एक्टिंग करता है, एका सारे के मोछ उतार के मैं हाथ में दही दे दबाया, तई पर्दा गिरावता। का भा बनवारी बेटवा, काहे पर्दवा गिरवा जहा यार? सुखे, चालू करा यार, काहे बंद करे यहाँ यार? ना सब बैठ बैठ लखत है की। का जूता उतार कहीं सारे आज मरद सारे, सारे खोपड़ी की बात है छट गए, सारे नहीं के, जहाँ देखा वही शुरू हो गया था। अरे नहीं, नहीं, नहीं बनवारी भैया, नहीं। कहा तही यार बनवारी भैया का पर्दा उठावत हुआ उठावा, नहीं तब हम ई मोछ मुकुट सुकुट सब उतार के हम बहाए के चला जाब, बनब्या तुहिन रावण और राम, ठीक है कि ना? हम अबहिन चला जाब, अगर ज्यादा दिमाग खराब करत हुआ तो। जाए दे बनवारी बेटवा, बेटवा, जाए दे, जाए दे, नहीं तो भाई रावण के बने यार, बहुत औथा मिला रहन रावण तो कैसे होई? रामलीला खत्म हो जाए तो तोका सारे मिला तही, तोके हम सारे मिला तही एकदम। चला यादव, पर्दा उठाओ तो। नहीं, नहीं, एक मिनट रुका, रुका। कहा तही भैया यार, तनिक आवाजिये में आई गया है थोड़ी दिक्कत, काहे कि तनिक होई गया रहन जुकाम और बुखार, यही के वजह से आवाजिया थोड़ी खराब आवत होई, तो एका एडजस्ट कइल है। अब अगले वीडियो में थोड़ा साफ आवे के कोशिश कीजिए। वाह, वाह, बनवारी बेटवा, अगले वीडियो में साफ एकदम क्लियर रहे कि दवाई खरीद के लाए ही बंगाली से हियाँ, चाटे नहीं क्या? खाई ले हन, नहीं तो मारे डंडन के लाल कर देब कि हमरे भैया एक आवाज सही से ना पहुंच पावत है। तो भैया, वीडियो अच्छा लागत हो तो लाइक कर दिया और चैनल पे नवा हो तो सब्सक्राइब कर दिया। ए यादव, पर्दा उठाओ तो, चला काका, पहले चला। प्रभु राम, बचाओ, बचाओ। कोई नहीं बचाने आएगा।